तनी देख ला जिज्जी, देख ला, लग गे निक्के के लिपस्टिकिया कि ना? नाहीं निक्के के लगाए हो बहिनी, बहुत निक्के के। तंची कहे लगाए उगाए के निमकतू सिसवा हम्मे देतू, हमहू तनकी आपन मुँहा देख लेइत। अरे जिज्जी, तनी लगावे देतू, आज तो लगावे बैठी है। जौने घर में बियाह होई के बैठक जानत हो, कुल चीजे ताई तरसे के भवा। अरे बहिनी तोहरे, वही में तो हमहू पली है। अब जो बुढ़िया देख ले ना तो जान ले, यहू ताई जान खाए ले। पता ना जिज्जी, उनके कितना जलन भरी रहत है कि लिपस्टिक लाली ना लगावा, सेनहू टिकुली ना लगावा, क्रीम पाउडर ना लगावा, बार कंघी ना करा, जहिया कुछ ना करा, और खाना ना खाती और खुश रहें। अरे बहिनी, ए बुढ़िया तो तुहू देखत हो जब से आए हो, रोज सिर्फ वह रोटी बनवावत है और वह कहूँ प्याज काट ले, एक ठो टमाटर काट ले, वह से एक एक कतरा सबका दे दे, कहे यही से खा। अब बतावा बहिनी, रोज वह चलात है। जिज्जी, हमार तो मन कहत है एको दिन हम बोल देई, हम ना सह पाइब इतना इनका अत्याचार। ए मोटकी पतोहिया, ललकी, करिए दोनों कहाँ है यार, ये नाय पता बा। दोनों जनी के पता नाय लागत बा, आज सुबेरे से काव करत है या। हे बहिनी हे, धर दे शीशा फीसा, चल चल। बुलावा दे जिज्जी, बुलावा दे, जब तक तैयार न हो जाब तब तक आज जाब न, वैसे बुलावत रहे। जाइत है, जाइत है, अब्बे आज बताइत है माइन लोगन का। आज सुबेरे से पता नाय लागत बा काव कमात हैं ई दोनों जनी। कहे रहे हैं चार ठो रोटी बनाइल हुआ, का जानी कितना आहन ठेलत हैं वही घर में बैठी। हे बहिनी, हम तो जात हई, आ तू रहे दे जाए क्या? अब जो बूढ़ा आई जइहैं तो जाने ला कुल करम कई देइहैं। अच्छा चला जिज्जी, धई देत हई, अब ना लगाइब। हियाँ दोनों जनी बैठ के लाली लिपस्टिक पोतरियात बा। दोनों जनी जाती हउ ऑर्केस्ट्रा में नाचे। हम दोनों जनी क्या जब पहिले न समझाई दे कि हमरे घरे में लाली लिपस्टिक पाउडर पाउडर वाला ई कुल व्यवहार ना चले, इतना पैसा हमरे घरे में नाई खर्चा करे के बा, तब तो अन्ने काहे इतना पैसा खर्च किया है? अरे सासू अम्मा, ई बहुत पुरान सामान है सासू अम्मा। जब छोटका आए रहिन अपने घरा से, तो कुल लइके आए रहिन। वह कहिन, "जिज्जी, चला लगाए के खतम कई देई।" एक जनी के डरिए नाय लागत ब्या, लखा कैसे उहे लखत हैं। का करी सासू अम्मा, कुल खराब होइ जात रहा सामानवा। जब तोहनेन के हम रोक देई, बिना हमसे पूछे 1 रुपया के दवाई तक ना घर में आवे के बा, तो हमसे बिना पूछे लाली लिपस्टिक नाय लगावे के बा, इहो जान ले जाया। अब अगर सामान धरे रहू, तो बताओ काहे ना अपने बिटिया के दई देहे होइत? हमार बिटिया ना लगाए डारत अपने घरे लई जाए के। चला बूढ़ा, कैला जवन कै पावत हऊ है तोहरे बिटिया के आगे उतरे। अच्छा, जल्दी से दोनों जनी चलो, हम चलत हई, जल्दी से रोटी लेके आओ। एक मना कहत बा डेरात डेरात पूछ लेई बुढ़िया से कि थोड़ी तरकारियो बनाई लेई। हे सासू अम्मा, अगर कहतू तो थोड़ी तरकारी बनाई लेइत, बहुत दिन से ना खाए के मिला बा सासू अम्मा, एकदम जियरा चुटपुटात बा वही ताई। इहे रोटिया पियजिया खात खात एकदम जियरा भर के बा सासू अम्मा। काव कहे रे जुल्फहिया काव, तोर जियरा भर के बाटे इहे रोटिया खात खात? कै लाख लइके आए रहू नैहरे से तहार जियरा भर के बा। ई सब्जी तरकारी, ई शांति देवी के घरे में ना चले शांति देवी के। अगर सब्जी तरकारी खाए के होए तो जाए अपने नैहरे, वहीं नैहरे जाए जाए खा। ठीक बा सासू अम्मा, ना खाबे। चली हैं सब्जी तरकारी खाए, बड़की तरकारी वाली बनी हैं। ई शांति देवी के घरे आ, हियाँ बिना शांति देवी के कहे पत्ता नाहीं हिल सकत। तरकारी तो बड़ी दूर के बात ब्या। हम तो कहि देहेन, जेका खाए के हो जा अपने नैहरे। चला बहिनी, जल्दी से धरा सर सामान और चला, चला वो रोटी लेके दे दा बूढ़ा का, उहे चला अपने सबका खाए के बदा बा। नाही जिज्जी, आज अपने एक जने से मंगाए है हम सब्जी, अब कल में बनाए के घर में खाए ले खोए। अरे तू अबहिन नाई जनतू बहिनी, तू जल्दी में आए हो। ननुआ रोटिया ठीक बा, लेकिन वो सब्जिया नाई ठीक बा बहिनी। जो बुढ़िया कहूँ देख ले तो जान ला जियब दुसुआर कई दे। जाई धे दी अपन सामान बक्से में, उनके बिटिया के दई दे, बड़की बिटिया वाली भई हैं। रामा विपतिया में केहू नहीं साथी। ए झिनकुआ के अम्मा, का रे अबहिन तक कंडा लइके जात है, कब बनइबे खनवा? हे जी, खनवा बनाए बाय, ई तो संझा ताई लइके जात है, धई देई। हे जी, एक बात कही मनब्या? चाहे जवन बात कहियो, लेकिन हमरे माई के खिलाफ कौनो बात बोलियो ना। अरे जी, बात तो जवन कहवैया है, सासू अम्मा के खिलाफ नाय बा, और नाय तो सोचब्या तो बा। कहत रहे जी ना, बहुत खाए के मन कहत बाटे। कहे, अब छोटकियो कहत रही कि सब्जी खवैया है, तो वह ओहू खाए के मन कहत रहा। आज 1 किलो आलू ले आए देते, 1 किलो परवर, और सब्जिया बनाई लेइत। यह घर में हमरे माई क हुकूमत चलत है, और जवन माई कहिए उहै होए। अगर माई कहिए सब्जी बनवे का तो सब्जी बने। और यह घर के तो परंपरा जानत हऊ, आज 10 साल से आवत जाती हऊ, आज नहीं आए हऊ। 10 साल से वह सिर्फ रोटी खाई जात बा, तब इतना धना माई बटोरे ब्या। हे जी, उहे रोटिया नमकवा खात खात जियरा उबियाई गबा। का करिहें सासू अम्मा ई पैसवा बटोर बटोर? कहि देहन कि हमरे माई के खिलाफ एक शब्द ना बोलू। जानित है जी, जानित है अपने माई के इतना डेरात है। आ सासू अम्मा के देखत है, उहे बहिनी है न, चाहे जवन कहि दियथिन, कुल पैसा कौड़ी बहिनी के लगे चला जात है। उ हमार बहिनिया, ओका माई देइहें। ठीक बा जी। चली हैं महतारी के खिलाफ बोले हमरे। माई बाप का जनी कौने घरे लाइन बियाह कई देहन। ऐ, कहत रहन बहिनी हो, बहुत बड़ मनई हन, बहुत बड़ मनई जहाँ करत हई। ऐ, जब से आए हई, वही रोटी, वही रोटी, और नून खात खात जीव उबियाई गबा। ऐ, का होए यस धन धई के? ऐ, यस धने आग लागे जाए। हमरा मन कहत बा, हमहू आपन बोरा बिस्तर उठाए ले चली जाई नैहरे, अब ना सहियात बा, 10 साल से सहत सहत एकदम ऊब गए। और बतावा छोटू के माई, का होत जात बा घरे? बनवारी के माई, सब ठीक है बा। जान ले इतनी घरी बहिनी सब कुशल मंगल बा। यही बगलिए से बहिनी एक्कौ दिन नाय कहतू कि जाई तनकी बनवारी के माई से मिली आई। का करी बहिनी, तोरे दू दू ठी पतोह हईन, नाय अउतू जातू। ऐ हमरे त एक पतोह रही, देखत हऊ नैहरे भागी गए। ए मोटकी पतोहिया, ललकी, चाय लइके आ, तोर चाची आए हैं। ला चाची, पिया चहिया। अरे दुलहिन, एक्के कप काहे लइके आऊ है? एक कप और लावा अपने बूढ़ो ताई। हमार बूढ़ा नाई पीतिन, उनके शुगर के बीमारी बा। अब ये आगे अगर एक शब्द और निकारू ना, तो फिर ठीक ना खाए। ए, काहे बनवारी के माई इतना गुस्सात हो? जब तोहरे शुगर के बीमारी बा त नाई तोहका ताई बनाइस पतोहिया। आए बहिनी, चहिया तो बनाए रहू, ओमे चिनिये न परी रही। अरे चाची, कैसे चिनिया डारब? चिनिया बूढ़ा नाई देतिन, धरे हैं बक्से के अंदर। तोहरेन घरे ठीक बा बनवारी के माई, तोहरे घरे दू दू पतोह हईन, लेकिन चोई पोई नाय होत है। जवन देबू तवन बनइहें, जवन देबू उहे खइहें। अरे तो बहिनी, हमार नाम है शांति देवी, और शांति देवी के घरे में बिना शांति देवी के एक ही पत्ता तक नाय केहू तोड़ सकत है, जान ल्या। अरे बनवारी के माई, तू भल केहे हऊ बहिनी, भल। इतना शासन चाही पतोही के ऊपर। अरे बहिनी, वह हम बाटे एकदम छूट छोड़ देहे रहे। अरे देखत हऊ, हमें खाना ना देत रही, पानी ना देत रही। अपना बहिनी रोज मेर मेर से बनाए बनाए खाए रहा है। कहियो बहिनी खीर बनावे, कहियो हेलुआ, कहियो पूड़ी, लेकिन कहियो जो कहा हम्मे चीखे के दे। एक दिन बोल देहे, वही दिन देखत हऊ बोरा बिस्तर उठाए लिहिन, चल परिन नैहरे। तू भल केहे हऊ बहिनी, हम तो कहब तू बहुत बढ़िया केहे हऊ, बहुत बढ़िया। ए पतोहिन के ऊपर ऐसे शासन चाही। हे दतहा चाची, तनकी चिंगुलिया कमाई करा तो ठीक है। हम मानत हई चाची, तू छूट देहु त तहार पतोह गलत किहिस, लेकिन सब पतोह एक खान नाय होती। हाँ बहिनी, सब पतोह त एक खान नाय होती, लेकिन जवन बनवारी के माई करत हैं, तवन बढ़िया करत हैं। तू आई गयो पचाहा काकी, एक आई गयो और बूढ़ा के एक हाथ चढ़ावे। अच्छा त हियाँ खड़े खड़े हमार मुँह दोनों जनी ताकेउ ना, जाए केउ जनी चारा काट लावा, केउ जनी जा सरिया साफ करा। ठीक बा सासू अम्मा, जात हई। चला जिज्जी, खड़ा होब दुसुआर बा। का जनी का करिहें बूढ़ा इतना धना धई के। हे माई हे, ये बहिनी के फोन आवा वाला, बतियाई ला। बोल बहिनी बोल। भैया तनी माई के फोनवा दे। ले माई, कहत हई बतियाई ले। हे बहिनी, जाई हमार बहिनी फोन करे हैं, तनकी बतियाई लेई। लावा दे बेटवा, तोहर चाची आए रहिन भले गइन। देखी हमार बहिनी काव कहत हैं। हाँ बहिनी बोला, काव कहत हो बिटिया? हे माई, अरे हमार बुढ़िया मारे बा नरक किहे बा माई नरक। जानत हो 4 दिन से खाए के नाई देहे बा, कहत बा जा अपने नैहरे से लइके आवा। उनसे कहि दा, उतना धन देहे रहे बहिन, कम बाटे उनका? कम धन देहे रहे? हम लदाए लदाए देई थी जब आवत हो तब। हे माई, कहत रहे तो कहीं कि तू कौनो जरता मरता के बिटिया नाय हो, कहि दा अपने भाई बाप से एक टाली राशन पहुँचाई दें। हम कहे, का करे हम रोज रोज अपने नैहरे से मांग के लाई? माई है बोल देहे, 4 दिन से खाना नाई देहे हैं, कहिन कि जब राशन लइबू तब खाए के पइबू। कहो बूढ़ा, केतना हिम्मत होई गे कि शांति देवी के बिटिया के बोले। शांति देवी के बिटिया के तो बोले वाला जन्मा नाय बा, वही कैसे बोलत हैं? माई, हम भागी आवत हई। अरे दमाद राम, काव कहत हेन? ओनहु कहत हेन माई, कहत हेन जवन हमारे अम्मा कहिए उहै होए, और हमरे अम्मा के बिना कहे कुछ होए ना। अगर हमार अम्मा खाए के ना देती हैं तो खाए के ना पइबो। दमादो राम अपने माई की ओरी से बोले लागेन। हाँ माई, कहत हन कि हमारे अम्मा जितना कहिए उतने चले। अम्मा एक ठो सड़िया कपड़वा नाय बुढ़िया देत, जवन उहै सड़िया तू देहे रहू, उहै सड़िया पहिन के रहत हई तब से। दुई साड़ी देहे रहू, उहै दुई ठो पहिनत हई। भागी आवा बिटिया, भागी आवा तो। हम आइब माई, बिहान चली आइब। टेंशन ना ले माई, बिहाने हम जाई थे बहिनी के लावे। ए, कैसे टेंशन न लेई बेटवा, इतना धन धरम देहे, बियाह गमन के, तवन बूढ़ा कहत हेन कि जा नैहरे से लावा। बतावा, 4-4 दिन से बूढ़ा हमरे बिटिया के खाना नाय देती हैं, कहती हैं सुखे चाउर खाई ला। समझ में आए बूढ़ा, समझ में आए, अबहिन ना, अबहिन और समझ में आए। बूढ़ा तो बदला हम लेब, हम बेटवा, अभी आवे तो हमार बिटिया पहले। का भा सासू अम्मा, अब जानू कि दर्द कैसे होत है। सब केहू के बिटिवे है सासू अम्मा, केहू हमरे सबका इतना बड़ा केहे बा पाल पलोर के, लेकिन जब से आए तब से खाना पीना कुल दुश्वार होई गया। कहावत कहा बा सासू अम्मा, कहावत, दूसरे के धिया सताइबू, आपन धिया सताई जइहें। अरे दुल्हनिया, तोहने सही कहत है, हमारी आँख खुल गए दुल्हनिया, खुल गए। तोहने का बहुत सताए जब से आए है, वही फल हमार बिटिया पावत ब्या। अरे सही कहत है दुल्हनिया, हमरे अखियन तो पट्टी बन्ही रही, पट्टी। अरे धने के आगे हम एकदम अंधी होई गए रहे। इतना धन के अंधी होई गए रहे कि अपने उनका हम घरे से निकार देहे। माफ कइ दा दुल्हनिया, हम्मे माफ कइ दा। सासू अम्मा, पतोही से माफी नाय मांगी जात। हमरे सबका खुशी मिल गए सासू अम्मा कि तोहरे ज्ञान तो होई गया, देर आए लेकिन अच्छा आए। ए बनवरिया, ये हमरे पतोहिन ताई नीक नीक साड़ी ले ले आओ, अपने पतोहिन के निक्के साड़ी पहिनाइब, और जो अपने बाबू के लिए आए के लेके आओ घरे में। जाइत माई, लइके आइत है। तनी बन ठन के आवत जाओ। आज हमारे आँख खुल गए, अब अपने पतोहिन के हम नीक नीक साड़ी पहिनाइब, नीक नीक सेन्ह टिकुली लाइब। आज ससुरे के सुख मिला जिज्जी। हे भगवान, आई तू हमरे सतबुद्धि दई दिहा, हम बहुत खुश हई, बहुत। जब से हमार पतोह आइन है, मन्नन का सताए नाई, एक ठो साड़ी कपड़ा नाई पहिने देत रहे। आज देखा थई, देख के मन भर गए हमरे पतोहिन का। यह कहानी से भैया बाबू लोग कवन सीख मिली, कमेंट कइके बतावत जाया। लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूलत जायो भैया। फिर मिली थी एक ऐसे वीडियो के साथ। धन्यवाद भैया।